200 दे देहैं, हम 400-500 रुपया दे देहैं, तो गोला पटाखा लावा जाए, खूब दागा जाए, चूरा मिठाई लावा जाए, लाई लावा जाए, दिया। चली खाली आवे, संझा होइ जाई। हाँ। हाँ। पप्पा। का होइ रे? इतना जरूरी है मामा जाए? तू तो सार चूतिया, तुका कुछ तो पता नहीं है, जानत हो? हाँ। हुआँ चलबा तब जानत हो? हाँ। तो देवा देवारी है, खर्चा पानी देहैं। 100-200 तू पाए जइहो, 1000-500 हम पाए जाबे, जानत हो? हाँ, तो खर्चा पानी आ जाई, गोला तमाशा आ जाई, लड्डू पेड़ा बर्फी लइया आ जाई, गणेश लक्ष्मी आ जाई, खूब पूजा कीन जाई भैया, खूब बढ़िया फुलौरी खावा जाई। ए पप्पा, पेशाब लागे। अरे चूतिया रुको, हम कहाँ बात करी थे और तोहरे खातिर बंदूक लाई देबे। पेशाब बड़ा जोरे लागे। अरे तनी खड़े रहा, बहुत जोरे लागे। जब कौनो बात आ जात है तब जोरे लागे। तुम्हें बंदूक लाई देबे, गोला तमाशा और मिर्चा लाई देबे, दागियो। अरे कितना जोर तोहरे पेशाब लाग गा है रे? आय? जल्दी रोको। ओफो दादा, यही कहा था लड़कियन कहीं लइके न चल। ससुर सदो आज तारीख है, आज तारीख से हमरे साथे कहूँ चलो ना। यह लागे पेशाब। ये पेशाबवा तो हमरो लाग है। चल, चल, चल हुआँ चल, चल हुआँ चल। जा, जा हुआँ पेशाब कर। हम हुआँ हरे निपट ले। चले मलिंगवा, केकरे का गंधात है, डांगर पर आए हो, ओ, बहुत गंधात है, यहाँ पेशाब वसाब ना करे है। चल आगे करा दे, ओ, एक जब देखो तब पेशाबवा लाग जाते, देखे हो? अब उल्टी दस्त सब शुरू हो जाए। चल भाग, चल, चल हुआँ आगे पेशाब कीन दे, चल बैठ, बैठ, बैठ। अरे बैठ रे, बैठ, बैठ रे, मार कनपटा पर। सरसों के दिन भर पेशाब लाग जाता। अब रोक दे पप्पा, चला आई है। अच्छा, उतर, उतर। चल बाबा, चल, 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 वहाँ बहुत गंधात रहा। चलो, ये हरे जाओ। चलो, हर बढ़ चल। आज 10 दिन होइगा खाना नाहीं खाएन। भूख बहुत लाग है। और दिया दिवारी आवत है। हमरे चोरन के कौनो कल नाहीं है। जुगाड़ लाग गा तो खाए लीन जात है, नाहीं जुगाड़ लाग तो नाहीं मिलत है खाना। अब बताओ, आज 10 दिन से एक पथरी परा है। हाँ, का उपाय होई? कौनो उपाय है? है उपाय। कौन उपाय है? है उपाय हमारे पास। अच्छा। हाँ। कहाँ के? अब हम जो आज पेशाब के आई, हाँ। तो कुछ जुगाड़ ओ करी। भगवान तोरे है। बहुत तेज है। जुगाड़ो कर ले हो। हाँ, जुगाड़ो जाओ, कर ले। जाओ, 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 अरे निकरो। अब जुगाड़ होइ जाई लागत है, हमहू अंदर के पुलिस पकड़ा के थी। बहुत बड़ा जुगाड़ है वह। आज होइगा जुगाड़, होइगा आज जुगाड़ भैया। 1000-1500 रुपया जुगाड़ होइगा आज। होइगा, इनका ले चलिए अब। चलो, जुगाड़ होइगा है। आय? जुगाड़ होइगा है। कहाँ? 1000-1500 रुपया जुगाड़ कर दिया ना। चलो यार। चलो। ऐसे ही जुगाड़ होइगा। हाँ। बताओ चाहिए। चलो। होइगा जुगाड़? हाँ। का होए? साइकिल होए। देखो। ठीक है। 1000-1500 रुपया जुगाड़ तो हो ही गई है। हाँ। चलो, चलो। चलो। अंदर झट से उठा लो। चलो। चलो। चलो, ले चलो यहाँ का। हाँ? अंदर लुकवाई दो। नहीं। हाँ। देखा, संझा के यहाँ, हाँ, अंदर लुकवाई दो। अंदर लुकवाई दो। संझा के यहाँ का लेके चलो। हाँ। कबाड़ वाले के यहाँ दे दी जाए। हाँ। कुछ 1000-1500 खाए के जुगाड़ तो हो ही जाई। खाए तो कहीं नहीं आना। बस, बस। अरे पेशबवा। हाँ, काई भे? तब चल। चलो। काई भे? मार ऐंठत रहो, गैंठत रहो। हलुक होइ जाओ। हाँ। चलो। ओहो, हमहू हलुकाइ गए। चल, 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 बड़ा देर होन जात है। हैं? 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 साइकिलिया रे मलिंगवा? हम का जाने? यही से तो ठड़ियावा रहा। कोई दिहे है? हम नाई दिहे ना। तू नाई दिहे है? तब कौन लइगा? ये लइगा साइकिल? अरे अब्बा, यही तो ठड़ियावा रहा। कौन लइगा? कौन लइगा रे? बताओ। हम का जाने? तू का जानो? अब कहा रास्ता में है, पेशाब ना करो। अब तनिक थामे रहो, अब नजदीक आए जैसे पेशाब करो। तो हम कहना ये अरे। तो खड़िया रहो। बहुत पेशाब करो तो, बहुत पेशाब करो तो, बहुत पेशाब तोहरे लागत है, हैं? वह रोज गवा 1500 पाइत, वह चला गा, और घर का जमा रहा, वह चला गा। अब बताओ का करी? अब हो, यहाँ होई, चलो हेरो ढूंढो, समझेउ? हेरे जाई। हाँ, वह चला गा, यह चला गा, ना यहाँ एको पैसा मिले का, घर का जमा रहा, वह चला गा, 3000 रुपया गा। अब होई का? चलो कहूँ पता लगाई। चलो भैया। ढूंढा जाए कि के लइगा, के नाई लइगा। चलो। चलो। अब चलो, एहका शाम होइगा। कोई देखातउ नाई है। अब एहका दीन जाए बेच। हाँ, अब कुछ तो मिलवे करी एहके। अब 2000 मांगा जाए उनसे। हाँ। अब हाँ, कम ना मांगे, तो पता लागे, कह दो कि नहीं, नहीं, नहीं। हाँ, अब हम वत्ता जो जत्ता मिला तो गुरु, वत्ता ना कहो। हाँ। कम से कम 2000 मिली है, वाह, कंजूस है कबाड़ा वाला। अच्छा। हाँ, वो ऐसे ही जान लो। हाँ। तलवा हलवा का कुल सही है, बिड़किया उड़किया कुल सही है भैया। वाह, आज के जुगाड़ होइगा, अब यार रेस्टोरेंट में खावा जाई खाना। हाँ, हाँ। होटले पे ही, हाँ। चलो, चलो। जल्दी, जल्दी, हाँ। वह कबाड़ा वाले के मुँह ना खोलो कुछ। हाँ, अब ये दिन जाए। खड़ी आओ, आओ। अरे जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। का हाल है? बढ़िया है भैया। अरे, हम ही लोग का नहीं चिंता, रेगुलर कस्टमर हैं। हाँ, चिन्हे तो ही है। साइकिलिया देखो तनी। यही ना है। देखो, ई साइकिलिया यहाँ होय भैया। यहाँ होय? हाँ, 3000 देहो। देखी तो बताई। देखो, देखो। हम देख अरे, देखे को मा का है, नवा रिम, नवा गद्दी, नवा घंटी। ये देखो, जो चैंपियन ही चलत ही। हाँ, सब देख लियो। ऐ, कचाड़ा है। हाँ? ये कचाड़ा है। बोले? एके 3000 मांगत हैं। ना, ना, ये सब का 3000 हम देवे। हाँ। हाँ, कतना लेहो तू? बताओ भैया। बताओ। अब मांगी तो 3000 है, कुछ पेट वोट पली जाए हमरो लोग के। ना, ना, ये सब कुछ ना, हम 300 रुपया देवे। 300? 300 लायक ही भैया। 300 रुपया लायक है यार, देखो यार। 10-10 रुपया के रेट देखो, क्या देखो? लायन है। सुनो भैया, सुनो, 14 रुपए की आई लोहवा जो पिछवा रखा है, यहाँ का खरीदन है, और 16 रुपए को आऊ खरीदन है पंखवा, और 10 रुपए की मशीनिया खरीदन है। 10 रुपया? और का देखो, लोहा वहाँ से सस्ता है। यार, 12,000 रुपये सोझे कार लायन है, कहाँ? हाँ। हाँ। का समझत हो? या मोटरसाइकिल वाइकिल सब देख लो। अच्छा, तो कतरा दिया हवा? अब हम 300 रुपया देबे भैया। तनिक और बढ़ी जाओ। ना, ना, अब हम ना बढ़वा। ना हो पाई। ये हम कबाड़ी काम करी थे भाई, ये हम अपन घाटा खाए के अपना अच्छा, ना तहार ना हमार। हाँ। 500 रुपया। ना, ना, 100 रुपया और दे देबे। और बाकी और हम न देबो। 400? हाँ। चलो ठीक है, और का कुछ हुए मिले भूख। तब 400। हाँ? 400 कम है। ए भैया, अतना कहो है तो 100 रुपया बढ़ाए दीनी। हाँ। चोरी चोरी माल हुए, चार ऐसे में निकल जाए, भरे पेटे वोट अपन भरे कुछ नाइगा। लाओ तो 400। अब रुको बताई, हम 400 तो कह दीन है दियबा, लेकिन कौन मेर साइकिल होए, तोहार होए कि कौन लायो है, का के होई? ई हम ना बताए पाए। ई ना बताए दे। हाँ। हाँ। और दीपावली के मौका है, 100 रुपया सेठ, 400 मा तो होइगा है। दिया दिवाली के मौका है, यही तो 100 रुपया बढ़ाए दीनी, बताओ क्यों ना? हाँ, हाँ, 100 रुपया यही बार बढ़ाए दीन है, फिर दिवाली वाली जगायो, और जब लेके आयो, तब जौन है तो हम तब ठिकाने से लगइबे। अब ई ना पूछो कहाँ लायन है। हाँ, ही यहाँ से हमसे कहा। हाँ, ई ना पूछो कि कहाँ लेके आए हमसे। ना, ई सब कुछ ना, हमें जाने का है। बताई दी। ना, ना, ठीक कहा तू। हमें, जाना जरूरी है। जाना जरूरी है, काल करे कोनो मैटर पर आई जाए तो का करी हो? अरे बिल्कुल, हमार कबाड़ सबाड़ सब बंद हो जाए। हाँ। हाँ। अच्छा भैया। धंधा बर्बाद हो जाए। नहीं, नहीं, जरूरी है भाई। हमें जाना जरूरी है। अच्छा ठहरा, देख ली कोई है तो ना। नाई है, नाई है। आओ, आओ। तो जानत हो, दुई मिला होए, पेशाब करे गया रहा। हाँ। बढ़िया आई के। हाँ। तो बोली कि कहूँ यूं पेशाब करे गया रहा। हाँ। बस देख ली है। हाँ। बस, अरे दादा रे। पकड़, पकड़, पकड़। कहाँ हो भैया? हाँ जी, हम ये कहाँ भाग गए? 4 दिन से हेरी थे भैया। हम ना होई, ये हमें रास्ता मिल गया रहा। हमें रास्ता मिल गया रहा, मने हम रास्ता ठड़िया के रहे। ए, भागो ना, तू करिया छोड़ के ना भागो। हाँ, हाँ, सही। भैया हो, पहले चलो, पहले, पहले, पहले मैडम, चलो, चलो। यहाँ दादा, यहाँ, हाँ, बैठ के। यहाँ साइकिल हाँ, बैठ के। लेके गए। ए भैया, ओ, भागत। अरे, अब वह गए। कहाँ जा? कहाँ जात? ए, दादा हो। कहाँ जात? ये लड़कवा केरे लाग गा पेशाब। बहुत जोरे लाग बस, गा। हाँ, बहुत जोर से कहीं लाग है। हाँ, हाँ। तो हमका भी थामे रहो, हाँ। गौवा नेरे आई रहा तोरे मामा। हाँ, हाँ। तो कहीं नहीं, बस पेंटियम हो जाई। हाँ। तो पेशाब करावे लेके चला गया, साइकिलिया ठड़ियाए दिया। हाँ। ये दू जने कहीं न कहाँ लुकान है। अरे। जा कई दिन साइकिल 4 दिन से हेरी थे। हाँ। अरे, ये हमार परी मिली रहा। कहो, आई गयो, आई गयो। ये गाँव भर में हाल खराब। हमें तो परा मिला है। वाह लो, परा मिला। परा नहीं मिला। परा मिला है। मोबाइल रखे हो, लाओ, एक फोन अब 100 नंबर पर मिलाई। फोन रखियो, फोन रखियो। हाँ, हम मिला का बस सारा के ही तोहार रजैया हो जैसे बकला उकिल जाई। भैया, माफ कर दो। माफ कर दो। तोहार साइकिल हो, तू ले लो, अब हमें लोग का जाए दो। ठीक है, लेकिन आइंदा ऐसा गलती नहीं, नहीं, ना मिला जाए, ना मिला जाए। यार, भाग चलो, जा। समझो, जाओ। हाँ? चल, साइकिल उठाओ, चल मामा की। हाँ, चलो। कहाँ साइकिलिया उठाओ? कहाँ उठाओ? हाँ, कहाँ उठाओ? अरे, अपन साइकिलिया लिए जाए थे, उठाओ। अरे, खरीदन है। 400 में खरीदन है। हाँ। तू ऐसे लेके चले जाबो? ऐसे लेके ना, ना 400, ना 500। और अब्बे कह देब हवालात में है, तो है लोग का। अभी दलाली मक्कारी है करत हो तू लोग, हैं? दलाली मक्कारी चोरी के माल खरीदत हो, हैं? तो हम खरीद लें। आज तोहार लोग के राज मालूम होइगा। हमें का पता कि हैं? कौन में लावा है, चोरी खोई की वसूली। ए, जा तो जा, जा, देख तो। कबाड़ी वाले को इस कहत ना है कि चोराए लाओ तब हम खरीदी। समझ में आवा? हाँ? पैसा समझ में आवा? साइकिल ले जा। पैसा दियो, अगर 400 में खरीदन है और 900 रुपया दिया हो तब जाए देबे। 900 नहीं, हाँ। नौ बार ना पई हो। अरे तो कहाँ अकल है? समझो? और अब्बे देखो तोहार कोई ने का गत हो जाई तोहार लोग के। कवन गत करी हो? समझो? कौन गत होई? हमार कौन गत होई? पैसा दे के लीन है कि कहूँ ऐसे? हाँ, खड़ी करो साइकिल। हाँ। हाँ, ठीक है, ठीक। पैसा दे के लीन है। हाँ, देहो। तो साइकिल ना देहो। हाँ, ऐसे ना ले जाए देहो। अरे वो ऐसे कस के ले दी हो? बिना पैसा के ना देहो। हाँ, बिना पैसा के यहाँ कस के दे दी। निकाल रे साइकिल निकाल। पहले पैसवा दिया। अरे पैसा ले, बड़ी बड़की दीदी बनी घूमती। पैसा, पैसा, पैसा। बड़ी पैसा वाली हो गई। ले पकड़ो, ले पकड़ो। हाँ, निकाल। निकाल, निकाल, निकाल। चल। आप ले जा सको। 500 गंवाया है ना, 1000 हुआ मिले का तोरे मामा की। तोहरे जाते ही सब भवा है, सरऊ। अरे भवा, चाहे चलो, अब 1000 रुपया हुआ वसूला, तब पूरा लागी। चल। जाओ, जाओ, इनको 400 दिए, 500 पाया। भैया। हाँ। 400 दिया गा। हाँ। और 500 पावा गा। हाँ, हाँ। ऐसे मूर्ख रोज आवा करे तो अपन धंधा बढ़े। अरे बिल्कुल बढ़ जाए भाई। तब? हाँ ना, ठीक है। हाँ। चलो, एका ले धरो। आओ। बाबा ले गवा। हाँ। 500 जेबिया में धरे रहन, वहाँ चला गा। हाँ, अब होइ गन मुफलिस। अब चलो, जौन है फिर। बहुत दुखी होइगा, ना छुरछुरी वही मिली, ना बंदूकी वही मिली, ना मिर्चा वही मिली। अरे चलो, तू अपने मामी लोग से ठगेउ। हाँ। और हम तोरे मामा से ठगब। 500 गा है, 1500 रुपया लीन जाई। तब देवा देवारी खर्चा निपटी। तो ले दे हो। हाँ, तब छुरछुरिया लइ देबै और बंदूकिया लइ देबै, गोला तमाशा लइ देबै, खूब दागेउ ना भैया। तब चलो। तेरा सूंड उड़ाई। हाँ, हाँ।